हेलो भैया लोग, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल। भैया, जैसे तोहरे लोग जानत हो कि हम यही चैनल पर अपने अवधी भाषा मा कॉमेडी वीडियो जौन होत है, हंसी मजाक वाला, थोड़े कोशिश करित है कि कुछ हंसी मजाक रहे और कुछ जानकारी रहे। यानी यह चैनल पर हम यह मेर वीडियो डालित है। आप लोग अगर वीडियो हमार देखत हो तो जानत होबो कि आप चाहे छोट बच्चन के बीच मा बैठ के वीडियो देखो या अपने परिवार के, अपने फैमिली के बीच मा बैठ के वीडियो देखो, यानी कौनो गलत चीज हम अपने वीडियो मा कोशिश ही करित है कि कौनो गलत चीज ना होइ पावे, जौन कि बच्चन के ऊपर या घर परिवार के ऊपर बुरा असर डाले। तो भैया, ई वीडियो जौन आज के है, ई थोड़ा अलग है। अलग ये लिए कहित है कि यमहा आज ई वीडियो ऐसन है कि हम अपने बच्चन के साथ मा कहीं पर घूमे आएन है, तो ऊ चीज आज हम यहाँ दिखाइब आपका कि मान लिया हम लोग कहूँ बाजार गेन या कहीं मार्केट गेन, कौनो सामान लावे के, हम लोग वैसे घूमे चला जाइत है, लेकिन जौन बच्चे हैं उनका कहीं हम लोग जब लइके जाइत है घुमावे ही, तब वो घूम पावत हैं। तो इसलिए हम अपने बच्चन के साथ मा घूमे आएन है, बच्चे हमरे साथ मा हैं, आगे वीडियो मा उन्हों का दिखाइब। और हियाँ जहाँ हम घूमे आएन है, हियाँ पर कौन कौन चीज है, जैसे झूला वगैरह होइगा और कई तरह के झूला हैं, उ सब हम टोटल आपका ये वीडियो मा आगे देखेबे। तो प्लीज आप जैसे और वीडियो का प्यार दे रहे हो, शेयर लाइक कर रहे हो, वैसे ये वीडियो का जरूर शेयर लाइक करो। और साथ मा हम आपसे रिक्वेस्ट करबे कि अगर आप कहीं जात हो घूमे, तो मान लिया 4-6 दिन, 10 दिन, हफ्ता आप जात हो घूमे, तो बीच बिचाले मा एक आधा दिन टाइम निकाल के बच्चन का चाहे गांव से या घर से थोड़े दूर बाहर ले जाए के या कहीं मार्केट ले जाए के जरूर आप लोग घुमाए के लाओ। इतना हम आप लोग से रिक्वेस्ट करबे। तो चलो दिखाइत है कि जहाँ हम अपने लड़कन का लेके आएन है, वहाँ पर कौन कौन सा झूला लगा हुआ है। तो चलिए, तो भैया लोग, ये जौन दोनों हैं, ये हमार बच्चे हुए, इन्हीं के साथ मा हम घूमे आएन है। अब इनका लेके चलित है, अब झलुआ उलुआ लगा है यहाँ पर, तो हम इनका झुलाइत है और ये कितना एंजॉय करत हैं, इनका कितना आनंद आवत है। जब बच्चे अपने मन के कोनो चीज पावत हैं, झूले का या घूमे का या खेले का, तो उनके अलग एक मौज होत है, अलग एक मजा होत है। तो चलो भैया, जहाँ पर झलुआ लगा है, वहाँ पर हम दिखाइत है। और जौन छोटी गुड़िया ही है हमार, ये बहुत चंचल ही है। लड़की जौन होती है, वो बहुत तेज होती है। ये हमार लड़की हुए और ये हमार लड़का हुए, यही के साथे हम घूमे आएन है। चलो आप लोग का हम लेके चलित है, दिखाइत है कि कौन कौन सा झूला यहाँ लगा हुआ है। या जैसे आप पीछे देखत हो, या यहाँ ऊंचा सीमेंट के बना है, ये पहा फिलहाल बच्चे चढ़ के और सरकत हैं और इनका कितना आनंद आवत है, वो खुदे हम आप लोग का बिल्कुल लाइव दिखाइत है। तो ये लोग बिल्कुल लड़के दोनों तैयार हैं, आइगे यहाँ पर चढ़त हैं ऊपर, ऊपर संभाल के भैया, ऐसे चढ़ के ओकरे बाद मा तो ये लोग ऊपर बैठा हैं दोनों लड़के। अब नीचे के तरफ ये लोग धीरे धीरे ऐसे सरकत हैं और इनका लोग का जौन मजा है वो बहुत आवत है, आनंद आवत है। ये इस तरह से ऊपर मुन्नी जा रही है ऊपर इस तरह से। चलो चलो, धीरे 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 धीरे, ये इस तरह से। अब ये सरक कर ये इधर से दूसरे वाले पासे से ये आ रहे हैं। इनका जो एक अलग मज़ा होता है उन बच्चों को, वो इस तरह से आप देख सकते हैं, पूरा एंजॉय कर रहे हैं। ये अब आइगे दूसरे झूला पर। ये गोल वाला झूला है, ये पा इस तरह से चारों तरफ राउंड झूला जा सकत है। ये तरह से। इस तरह से एक कोई बैठ जाएगा, एक दो लोग, उसके बाद में इसको चारों तरफ घुमाएंगे। अब चलते हैं, आपको दिखाते हैं तीसरे झूले पर। अब बच्चे आए गए हैं तीसरे झूले पर। आप लोग देख सकत हो कि यही तरह के भी झूला दो चार ठो इधर लगे हुए हैं। यहाँ पर छोटे बड़े सभी लोग झूल सकते हैं। अब यहाँ आप देख रहे हैं कि बच्चों को बहुत आनंद आ रहा है और जब बच्चे खुश होते हैं तो इनको देखकर बड़े भी खुश हो जाते हैं। जैसे देख सकत हो, ये लोग इधर एक गोल सा चक्कर बना है, जौन देखे में बहुत बढ़िया लागत है। यमहा जाए के लोग बैठिहैं, खेलें, छोट लोग भी बैठें, बड़ा लोग भी बैठ सकत हैं वहाँ, बातचीत कर सकत हैं। और बच्चे जब यहाँ आवत हैं तो उनका बहुत अच्छा लागत है। ये घूम घूम के बैठ के चारों तरफ यह तरह से खेल सकत हैं। तो यहाँ पर आप लोग देख सकते हैं कि जैसे बच्चे हैं, वो जब खेलत हैं तो उनका अंदर से, उनके मन मा जौन होत है, वो खुशी अलग होत है कुछ। तो भैया लोग, जैसे अबहीं तक आप लोग देखियो कि बच्चे कई ठो झूला झूलिन, घूमिन टहरिन। अगर मान लिया गाँव मा झूला नाई लाग है, तो आप वैसे खेत खलिहान मा या कहूँ बाजार मा, मार्केट मा अपने बच्चन का जरूर लेके जाओ। काहे कि जब बच्चे घूमत हैं तो बच्चन के दिल और दिमाग दोनों खुश रहत है, अंदर से एक उन्हें अलग खुशी जौन होत है, वो मिलत है। तो यह वीडियो के बनावे के सिर्फ हमार मकसद इतना रहा कि जौन बच्चे हैं, वो जब घूमत हैं तो उनका अंदर से कितना खुशी मिलत है, यह वीडियो मा जरूर देखे होई। तो उम्मीद करी थे कि आपका ये वीडियो पसंद आवा होई। यह वीडियो का शेयर लाइक जरूर करो और अवधी भाषा मा कॉमेडी वीडियो, जानकारी से भरा हुआ वीडियो देखे के लिए यह चैनल का जरूर सब्सक्राइब कर लो। जब आप सब्सक्राइब कर लेबो यह चैनल का, तो कौनो वीडियो हम जैसे डालब, तुरंते आपका जानकारी मिल जाई, यानी आप तक पहुंच जाई। तो यही वादा के साथ कि जल्द आप लोग से मुलाकात हुई, हमें इजाज़त दियो। जय हिंद, वंदे मातरम।